मालिक, भगाओ, कस के भगाओ, कस के भगाओ, एका आगरे ना देखे, भगाओ, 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 हमार कनवा हींचो। अरे बहुत तेज भाग अब, कस के, कस के। बे मालिक, नहीं तो किराओ। अरे यार, तू का तो खींचो, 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 खींचो। अरे रुक जाओ, मने वह का मुकाबला करत हो तू, बैटरी रिक्शा होके तो मोटरसाइकिल का मुकाबला, का बात करत हो तू यार? अरे रुको, खींच दे, मने बुलवारा हो, खींच दे। रुको, मालिक से मिल आई, तब आई, तब बात करा जाए। बहुत चिल्लात हो। तो मिले कोई नहीं देत है। हाँ, रुके रहो, आई तो, खड़े रहो। मालिक, ओ मालिक, मालिक। के भैया, कहाँ से? थोड़ा तमीज से, मालिक है हमारे, पटक के मारेंगे, बात करते हो। ये आवाज कहाँ से आवत है यार? कहाँ से, कोई देखातो नहीं है। तुम बोलत के है, के गोहरावत है अत्ता देर से? अरे प्यारे मोहन, निचवा देखो तनी भर, जैसे लागत है मौसिया घरे बराती आयो है। अब बात करो, चुंदरवा बा मारब चार लात में सही हो जाओ, हाँ? या देखो, कुर्सी टेबल जब बोले लागे तब का बात आइगा दादा, बराई मालिक का चिड़ इनका पैदा होत है। इनका देखो, एक कुर्सी तो कुर्सी बोला रहे, सब बोलता है पूरा दुनिया में यहाँ। ओए झंडू, थोड़ा तमीज से, मित्र से ना, थोड़ा तमीज से, नहीं तो ऐसा पटकेंगे ना, पैंट में मूत दोगे। बात करते हो। अरे यार, निचवा तो बोलता ही रहा, ऊपर से तुम बोलत हो। ए, गिरे प्लान बनाया होगा। फोड़ दो कपारों का, यार दिल का कोई तो। सही कह रहे हैं, मित्र से ना थोड़ा तमीज से, वरना सर पे गिर गए ना, पचनी हो जाओगे, पचनी। हाँ, बात करते हो। ठीक है भैया, गिरो ना, अब चुप्पा ऐसे बैठा जाए थे। हाँ, अब गिरे उरे ना, ठीक है, जाए थे बैठे। अरे थोड़ा आराम से। का हो गया भैया? अरे कुछ नहीं, बोल रहे हैं थोड़ा नहाए वहाए हो, बस पिछवाड़ा धरने का कोशिश कर रहे हो, कहीं ना खसक दे गाड़ के बल गिरोगे, पूरा खानदान बल्ले बल्ले करता हुआ नजर आएगा। बात करती हो, हाँ, करते हो, उल्टा होइगा ना। अरे नहाई थे, दिन में चार चक्कर नहाई थे। और हम दिन में ना ढाई चक्कर नहाई थे, ढाई चक्कर। अरे बैठी कि नहीं? अरे ठीक है, फिर बैठ जाओ। का होइगा हो पंडित? का होइगा? चलो, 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 तू टुकटुक में बैठो ना, हम आए थे तुरंत, तू बैठो। ठीक है, चली थे, बैठी थे। चलो। घुमाई टुकटुकवा? अरे घुमाई, फटे से घुमाई लो, चलो, चलो, चलो। ठीक है। कहाँ मालिक? बिठवा दियो, बिठवा दियो ना जाई। अब जाबे ना करबे, जैसे ही चले लागो, बड़ा ही किरहा है, तुरंत बिठवा के है। ए, जब देखो तब मैं कहाँ चल दियो मालिक, कहाँ चल दियो मालिक, जे होई ते बिठवा में माला में, चलो, चलो लाओ इधर का भाई। कहाँ फलानी? का होइगा? नहीं, तू का होइगा? का होइगा? अब यहाँ पूछिन कहाँ चल दियो? अरे आए यार, पहले जबन धरो। एक काम करो आए, हम्मे ऊपर वाले में ना धरो आए, नहीं तो हम गिरबे, हमार मुड़िया फूट जाए यार। ना, ना, आगे वाले में ना धरबे, हम जानी थे आगे वाला फाटे, पीछे वाले फट से आओ। हाँ, अरे आओ यार, तू। अरे देखो मालिक, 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 दबाई के, दबाई के। कहाँ चला था रे? अरे बैठा रहो, आराम करो। ठीक है। चलो भैया, चली थे। मालिक, मालिक, मालिक। का तू का होइगा? गिरियो ना? नहीं गिरबे ना मालिक, लेकिन गोहरान ई है, एक मनई आवा रहा, ओका मारे वाले रहन, लेकिन ना मारन हमकन की पता नहीं क्या हो, बहुत करियर तुमका गोहरावत रहा। का तो ओका मारे वाले रहन? हाँ। ना, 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 अरे वो अपन आदमी है यार, मारे वाला बात नहीं क्यों, हाँ? बात करो तो यार, चलिए चल। कहाँ जात हो मालिक? अरे जाओ मालिक, पता नहीं का तुहूँ बिठोके के पीछे परा हो, जा। मीटिंग आई गयो। ना, अब जावे ना करो, चाहे जतरा तू करो, अब ना जाइए, त्योहारी तो इधर से या अंगूर ना खसकी, हाँ। जाओ भैया, जाओ भैया, पंडित जाओ। हम कहित है निकल जाओ, नहीं तो काट लेबे रोइहो जोरे जोरे, हाँ। अब्बे काट लेब, निकल। हट, हट, हट। अरे जाइत है भैया, जाइत है, जाइत है, जाइत है। अरे तू ना काटे यार, मैं सुई बहुत लागी यार, अतना सुई से बहुत डराइत है कि का कहा है। अब काटे ना फट से, नहीं तो अतना इंजेक्शन लागे का कहा है। जाइत है, ठीक है, गुन्ना ना करो, हाँ जाइत है। मालिक के दुआरे पे गाना, आज से नजर ना आओ काना। मारा बस मेरे की रो लियो ना, और याद ना आई दुकान में कौनो भोजपुरी गाना।